तो कहत हो कि बियाहे के बाद तुहे हम खूबै मोहाब। तू हमें उतना मोहातौ नाहीं जितना कहत रहे हो। हमें ये बात के बहुत तकलीफ है पांड़े जी। हमें का पता रहा कि तुहिन से हमार बियाह होइ जाई। अब कौनी मेर मोहावा जात है? आधी जिंदगी हमार बीत गए तोहार चाकरी करत करत, मूड़े से लइके गोड़े तक आधा ढेर बार उज्जर होइ गए तोहार डिमांड पूरी करत करत। अबहीं मोहातौ नाई, मोहातौ नाई। अब का जाई सरजू किनारे वाले जाई तबे जान पइबो कि तुहे मोहाइत है। ए कलानाथ के नानी, हम जाइत बात भैंस चरावे। अब फालतू के बतकही न किहो हमसे, नाई लेहे हन भंग घोंटा ना। अबे भजा भजा चार पाँच ठो मार दे, बस बुद्धि दुरुस्त होइ जाई तोहार। मोहातौ नाई, पता नाई का कर डारी तबे नहीं भरोसा होई कि हमें मोहाइत है। जाओ ऐसे, जात हो कि नाई जात हो तू? अच्छा ठीक है, जाओ, भैंस लइके जल्दी चलाओ, अनहियर करे न बाजब नहीं, ठीक न खाई, पांड़े का बताई देइत है। अरे वो भैंसिया तो तोहरे नैहरवा खुआ देवी जी, ओकर पेट कहाँ भरबे आवत है जल्दी से। जस है कानून न बतायो, मनफैला खोपड़ाई सनपाती है बुरी तरीका से। नहीं बात बगत जाए अब, जाओ ऐसे जाओ, जब तुम्हारी भैंस का पेट भर जाएगा मैं तुरंत ही चला आऊंगा। हो देखो फिर नहीं हिले तैयार बाई, जाओ यहाँ से चली जाओ, जाओ अब लौट के आऊंगा तब तुमसे बात करूंगा, जाओ। हेलो चमफुलरा, ऐसा है कि मैं भैंस लेकर अड्डा पर आ गया हूँ, ना विलंब करने का कौनो जरूरत नहीं है। ना तू बात का समझती नहीं हो चमफुलरा। ऐसा है जैसा बरखा बूनी का दिन चलत बाय, जैसा सांप गोजर बहुत दड़ियात है, सब जहर वहर टहरा करत हैं। बिल मा भरा है पानी, तू समझती हो या नहीं है। नहीं मैं कौनो हमें अब दो जने डस लीस तो काम पैंतीस हो जाए यहीं बैठे बैठे। बिल जरूरतिये खर्च हो जाब हम। तब जवन कुछ प्रोग्राम हुआ तेका जल्दी आए राखियो। हाँ। अरे पांड़े जी, अब तब रहाई दियो, कुछ उमिर अवस्था के लिहाज करो अपने। बार आधा दिहिया तोहार सफेद होई गे बाय, लेकिन आदत में कौनो सुधार हुए के नाव लेते नहीं है। अब रहाई दियो, कुछ दइव परमात्मा विधाता का भज लियो, जौने अंत समय में तकलीफ न हुए बहुत ज्यादा। अब रहाई दियो पांड़े। हो, तो मारियो लोप कर दिहो चमफुलरा, कुल किए कराए पानी फेर दिहो तू यक्का झटका मा। मैं जब दिल जवान है तब टेंशन कैसी, सफेद बारन के ऐसी का तैसी। गजोधर पांड़े होई हम, गजोधर पांड़े। पूरी जिंदगिया खाली देहिए काम किहन है हम। शिलाजीत का रोटी खाए तब नाश्ता करी थे सबेरे सबेरे, चली हैं हमरे सफेद बारन का डांट दिया जाए। अरे पहले इस्तेमाल करें तब विश्वास करें। हमरे देही में न तो जंगरे कौनो कमी आ है अबहीं तक, और हिम्मत तो बिल्कुल कूट कूट के भरी है। जब कहा रात हम 12 बजे कूद पई तोहरे घरा में, भाई तू हमें समझे का हो? पांड़े हुई, पांड़े पियन, बाकी सब पुलुई। ये कुल कहानी न बताओ, हमरे भैंसिन के पेट भरे के पहले यहीं मिलियो हमें, नहीं ठीक खाई ना कहे जाई था। ठीक है पांड़े जी, भगवान करे तोहरे देही में जांगर कमती न पड़े। ये हमरे बुढ़ऊ तका बजारी से आए बाटे, न पानी धानी दे दे, तब घर से नड़ियाई। हाँ, वह कहा, मैं गजोधर पांड़े के देही में जहिया जांगर घट जाई, तहिया यह इलाका में पता नाई कितना जने तकलीफ होइ जाई। तू जल्दी से निकरो, अब पानी धानी दिए वाला कौन सिस्टम पाले बाटी तू? मैं कौनो जेठ बैसाख तपत है, सावन के महीना चलत बा, सुनर कुल लंग हरियरिन देखात है, का देखिन के पियास बुताई जात है, न जानी का पानी दिए में लपटियान है ये। आओ जल्दी जल्दी पहुँचो अड्डा के ऊपर तुम। आज जंगल में मंगल होगा। पांड़े जी का खेली गोटी फेल होइ जाए, ऐसा संभव है या नहीं है। हट, हट। अरे धनवा म का घुसरी चली जात ही तोरे कुल रे, हाँ? इतना बढ़िया हरियर घास है, यका नाई बिलगात बा तो का? चल वहाँ से निकल, ना बीसन लाठी मार अब तक, हाँ। खैर ठीक बा, तू ससुरारी के भैंस हुआ, जब दो चार बिस्सा धनवे चर लेबो तो का हम उजहि जाब। चर लियो, चर लियो, हमरे राजे तू जवन मन कहे तवन चर लियो। साली तो भगवान नाई दीन हम मैया का, लेकिन ओकरे जगह ही चार ठो भैंस दे देहे बाटे, तोहरेन चारू मिली का देख के हमार जीव गदगद होइ जात है। चलो, तुहू का याद रखबो कि केकरे पाले पड़ गयो रहा। अरे आग लागे सैया तोरे भंग की पिसाई मा, आग लागे सैया तोरे भंग की पिसाई मा, केतना दर्द हुआ हमरी कलाई मा, केतना दर्द हुआ। हम फुलरा डार्लिंग, बहुत जल्दी आइ गए तू। हमें भरोसा रहा तू जरूर आइबो। हम आइ गए हो तब अब विलम्ब न करो तो चली। अरे अब तोहरे तो नैहरे बारम जो भेंटाइ जाए, तब का करे, मनई मजबूर होइ जात है। अबहिन का परा पाड़े का बताइ देई। चमफुलरा डार्लिंग, हम सोचित है कि अब हम बाबा बन जाई। ई बात हमरे मन मा 2-3 साल से चल रही है कि मैं बाबा बन जाऊं और अपने पूरी चौहद्दी मा जय जनिन से हमार बातचीत, मेल मुलाकात और कौनो तरीके का लेन देन है, वह सब बन जाए हमार दासी। अरे जिंदगी जन्नत होइ जाए, जन्नत। और फाजिल तुमसे काव कह जाए चमफुलरा। अरे आगे कुछ कहिन भजक नाई है। ई ऐसा सुख है जवन बन जाए बादे प्राप्त होई। तू का सोचत हू यह बारे में चमफुलरा? काहे मने जौन दुनिया के जंजाल तू पाले बाट्यो, लड़िका के बियाह नाई कर पाए हो अबहीं, तमाम जनावर है, खेत बारी है, बगिया बीरा हो, वकर कुल के का करबो तू पांड़े? जब बाबा बने के, तो तेका ढंग के बाबा बनो पांड़े जी, जने तुहें देख के कुछ 10, 20, 50 मनई के भला होई जाए। वो बाबा बनबो तो यही टहल खाती। घटियाही करे वाले बाबा लोगन के बड़ी दुर्गति होत है। आजकल पुलिस जेहल में बंद कई के बहुत मारत है, इतना मारत है ना कि जौन बची खुची जिंदगी है तौन हरदी दूध पिए में बीत जात है पांड़े। ई कुल करनी करे खातिर बाबा बने कौन जरूरत बा? तुहें ऐसे अपन खेलत खात हो, केहू तोहार हाथ पकड़े वाला है कुछ? नाई, हाथ तो केहू नाई पकड़े वाला बा चमफुलरा, बकिन उ हमरे मनफैली बहुत तंग करत है भाई। हरदम पूछ पेख लगाए रहत है, कहाँ जात हो, कहाँ से आवत हो, का करत हो, कैसे मिलत हो। मने 24 घंटा जब ओकर चले तो हमें वही खूंटा में बांध के राखे। सबसे बड़ा कष्ट हमें वही देहे बा, वही के वजह से हम बाबा बने चाहित है। वही मनफैले जिज्जी तोहार सबसे ढेर सेवा करबो करिहैं बुढ़ापी में। बाकी जवन ई 70 जनी तू पाले बाटे, एक्को जनी कामे अइहैं वइहैं नाई, जवन कहे तवन साफ। और जवन ई घटिया बाबा बने के तोहार विचार है मन में, ओकर निकाल के बहिरे दे दे, जो सुखी जिंदगी जिए के पांड़े जी। तू तो मारी एकदम हमार जीव तूर दिहू मनफैला। हम यह मेर का नाई सोचन रहा न, हम तो तुहें आपन मुख्य चेली बनावे के सोचन रहा, और तू कहा छो बाबा बनबे न कराओ। नहीं, नहीं, चेली चपाटी तू हमें न बनाओ, हमें लइके बच्चे बाटे, मनसेधू है एक ठो बेचारे, वह सब कहाँ जइहैं। अब यह तो है टेम बहुत होइ गा है पांड़े जी, अब बरखा के दिन चलत बा, चलो किरवा पतरंगवा बहुत सुधिरात है शायद भाई, चलो खाना वाना बनावे के हमें। तुहें तो जाए के पड़ जाए के, हमें लिए तमाम टहल बा। चलो जल्दी चलो यहाँ से। ठीक बात, तू कहा थी तो चलो, बाकी यह तो है कि मौके पर बलाई तब आई जावा करो। आज पंद्रहियन से तुम्हें फोन करित बा, तब आज एक दिन खातिर तू मोहलत निकाली है। ये बात बिल्कुल ठीक है वह नाई चमफुलरा, जब फोन करी तब हाजिर हो जावा करो मौका वारदात पर। यह एक टहल थोड़ा रहत है पांड़े जी, तमाम जीव के जंजाल रहत है, घर के टहल, लड़कन बच्चन के, मेरे बुढ़ऊ बूढ़ा सब है बाटे, ओका कुल बात बाद में करब, वहीं चलो हमें होत है दियर। ओहो संकटा प्रसाद के दमाद, ई भैंसियन का खेतवन छोड़ के तू कहाँ मरे चला गए रहो? हाँ? कहाँ है तू? भैंसियन का छोड़ के हम कहाँ चला जाब रे? हाँ? इतना मेहनत से भैंसियन का पेट भर के तब लइके आयन है, तै खेतवो बारी में हियाँ कैमरा लगाए रहा थी का? हाँ? कैमरा दूरबीन के चूल्ही भार में, तू इज्जत से कबूल लियो कहाँ रहो? नाहीं बे तनी मार मारा पांड़े जी कि देही तोहरे खलरा न बची एक्को। जब तुमसे मैं 100 बार कह दिया हूँ कि भुट्टा हमको हजम नहीं होता है, तब तुम कौनो बात मान के तैयार नहीं हो। संझा को तुमने भुट्टा भूजा और हमको महका, हमने तीन चार ठो चबाई लिया तो पेट में हमारे पेटखरारी धइ लिया था। वह भैंसिन का खेते में कई के हम निपटे चला गया था। तो उतनी देर में कौन आफत आई गई, बिना मतलब के चढ़ी चली जा रही हो तू। देखा, बेलाइन पाड़ के बतकही न करते पांड़े जी, तब बड़ा नीक रहा। जब तू जानत हो कि तोहार जनावर मरकहा बाटे, तब उन्हें खेते में छोड़ के तुहें जाए का काम रहा हो? हाँ? बिना मतलब के काम करत हो, ओकरे बाद अंगिराता हो ऊपर से तू। हाँ पांड़े, ई तो बहुत ज्यादा बड़ा गलत काम तू कइ दिहो है आज। एरू है बात तोहरे सब करत हो बिना जरूरत के। हमार जनावर मरकहा हुए चाहे कटहा हुए, हमार खियत चलत रहे, वसे केहू कौनो तकलीफ है? हाँ? हम आपन खियत बोए बैठाए बाटन, वका चाहे हमार भैंस चरे, चाहे वका दाई दिए हरियर है, वसे केहू कौनो कष्ट नाहीं होए के चाही। चुप हो जाओ पांड़े, ना बे तनी मार मारा तो है ना कि जिंदगी में भैंस चरावे के नाम ना लेबो तू। अरे कुछ हमें बतइबो तोहरे सबके का भय है, काहे बिना जरूरत के खिस्सा बुझावत हो? खिस्सा पहेली ना हुए पांड़े जी, तोहरे सार मरकाहे आवत रहे, वहीं तो जान तोहार भैंसिया कहूँ धान चरत रही, वही का हाँके चला गए रहे। मनई यह मेर मारे है कि एक ठो हाथ टूट गए, एक ठो गोड़, मरस बचे है बेचारू। वह हमरे दो जने आवत रहन बजारे से, देख ले नहीं मार डारे रही वन्हई। जाओ जल्दी यहाँ से अस्पताले, पचासन हजार रुपए के माथे गए, तोरे कुछ समझ में ना आओ तब का कह जाई। ई तो बहुत ज्यादा गलत होइ गए काका, यतना गलत तो नाहीं हुए चाहत रहा। हमें बड़ा कष्ट भया का सुनि के, रामो राम करेज फाट गया एकदम, और का कह जाई तुमसे हम। हमें तो नाहीं बिलगात है कि तुहें तनिका भर कष्ट भय हुआ यह बाती से। मने वह सार हमें पचासन दफा मारे हैं, बीसन लाठी कम से कम। उनके देही में जंगरे कौनो कमी है, यह नाहीं है, ससुर कसरत कई के देह बनाए हैं। परिवारो ढेर बाटे उनके, जब उनका मन कहा था तब हमें धइ के हेंगाइ दिया था। अब वनही के बल बूते एक जनी हमरे मनफैला देवी है, या जब मन कहे तब हमें कूट दिया थी। भैंसिया से नाहीं जीत पाइन ना हवे, हाँ? सबसे बड़ा सुकून के बात यह है कि वनही भैंस वन्ना धइ के हुमुक दीस है। अब कम से कम 4, 6, 8 महीना वह बिस्तरा पोलरा रही हैं और हमारी जौन मर्जी रहेगी तौन मैं करूँगा अब। तू कतना कमीना मनई है पांड़े, एकर कौनो अंदाजा हइये नाहीं है। आज तुहें इतना मार मारब हम ना कि दोबारा यह मेर के बतकही तोरे जबान पर नाहीं आई कबो। अच्छा से मनफैला देवी, ये तोहार भैया चोटान बाटे, बहुत ज्यादा कष्ट के बात है। अब बहुत बड़ा कष्ट कि वनही भैंस वनही चढ़ बैठी है। तब अब यस है, तू मारो पीटो जतना मन कहे वतना। एक दाईं वनही हम जाई देख के आई अस्पतालवा में कि बरहन न रह जाए। और बाकी लौट के आई थे हम बैठ जाब, तोहार मुगरी, डंडा, लाठी, हाथ, गोड़, बेलना, जवन मन कही तवन बरसा लेव हमरे पीठी पर यहाँ। लेकिन आज से नीक दिन हमरे जिंदगी में कबो अइबे न किहिस और का कह दे तुमसे। अब रुको, हम तो अस्पताल से लौट के आई तब मारपीट वाला प्रोग्राम जारी करो। चलो जल्दी चलो, चलो, चलो।